आजादी नारा लइ लेब, लेकिन हम तोहरे दुइ परानी के साथे अब ना रहब। ई हमार फैसला है। बहुत जल्दी दूनो जने हमार घर खाली कइ दा। हम अपने बिटिया के बोलाए के राख लेब, दमादे का, लेकिन अब बेटवा पतोह हम ना रख सकित। बहुत बदतमीज मेहरारू लाया तू। इतने बदतमीज के साथे हमार गुजारा नाय न लाल, हमार घर छोड़ द्या। ए अम्मा, इतना काहे रिसियानी अहा? का यस कहि दिहिस? हमरे अगवा त कुछ नाय कहत। हम जैसे चला जाइत, पता नाय तोहरे दुइ जनी में कवन टुन्न पुन्न होइ जात है, हम समझे नाय पाइत। तोहरे अगवा मिठुई बनत ही ना, तोहरे अगवा नीक बन के देखावत ही। ई देखावत ही कि हम बहुत अच्छी है, महतरिया में खामी है। तो तू महतरिया कमी ना जानते बेटवा? तोका पैदा केहन, पालेन पोसेन, 22 साल, 25 साल के साँड़ कई देहन, तब आज वह आए बाटी, अब आज उनके मलिकाना चला है। तब नाय हम बेकारी रहेन, उनके अउते हम खराब होइ गएन। हम अब ना रहब तोहरे दुइ जने के मिल। जा उनका लइके हमार घर खाली कइ द्या। सामान लइके देस परदेस, नैहरे ससुरारी, जहाँ जाए पावा, जहन्नुम में चला जा। हम दिल पा पत्थर धइले हन। अब जब वह चली जइहैं हमरे घर से, तब्बे हम घर में आउबे, नाहीं तो ना आउबे। ए अम्मा, तू अपने बदनामिया का बनाए डेराती है? एक बात हमें बताए दा तू सोझे सोझ, तोहका अपने बदनामी का डर नाई ना कि दुनिया देस तुहें काव कहे? यह बुढ़ापे में अगर तू तारा इनारा नदी नारा लइ लिहू, तो हमका केतना थुके। एतना प्यार दुलार से पालियो पोसियो, बड़ा कियो, पढ़ाइयो लिखाइयो, आज चार पैसा कमाए के हमार दिन आवा त तू संग्राम ठाने आ। हम तोहार दुइ जने के मनौती करी कि हम आपन नौकरी करी, हमहू के एक रस्ता बताए द्या। तोहका बदनामी के डर नाय न, जौन एतना क्रोधित होत है, एतने बुढ़ापे में एतना खून खौलब अच्छी बात नाय, कौनो दिक्कत बन जाए। हमें अब केथक चिंता नाय ना, चाहे बदनामी हुए, चाहे जवन हुए, हम वह बदतमीजी के साथे ना रहब भैया, त ना रहब। तुहू जाओ करे साथे। काहे से तोहका त हम अलग ना कस कि तोहरे खुशी खातिर लायन है बियाह के ना। हमहिन मान ले हमार बेटवा परदेस रहत है। बात खतम। हमार घर छोड़ दिया जा, हम सुख से रहा चाहित ही, हम कचर कई के ना रहा चाहित। ठीक है, बहुत सही फैसला किहे हा। अब तोहरे फैसला में हमहो साथ तोहार देबै। अब हम मेहरारू गुलाम ना कहवाउब, हम महतारी के लाल कहाउब। जाए द हरामजादी का, धमकी देत रही कि अगर तोहार माई आपन आए के माफी न मंगिहे त हम नैहरे चली जाब। हमहू यहीं तोहरे लगे बैठत ही, जात होए नैहरे चली जाए दा। ना आए तने तो करे, तुहका कौनो बदनामी के डर हइये ना, इनक बेटवा के घर बसत है, कुजड़त है, तोहरे जाति पतोह चली गए, दुनिया जी काव काव कहे, तोका कौनो फिकिर ना, जाए दा। चली जाए, अच्छी बात है। सुख के नींद तो सोबू तू, सुख के रोटी तो खाबू, कौनो बात ना। यह इतना तो होए, तोहार वंश आगे न चले, ना हमरे लड़का बच्चा होइए, ना तोहार नाव आगे चले, कौनो बात नाई ना। हमें अब मेहरारू लवैन के नाई ना। मान ले एका तिलाक दइ देबै, तो दूसर क्यों ना लउबै? बिना मेहरारू के रहब। अब तो तू हमें पैदा किहे हा, तोहार बुढ़ापा पार करब हमार फर्ज आए, तो हम तोहरे साथे अब रहब। मेहरारू हमार जात यह तो जाए द्या। ये हमार पूत ई का कहता, मेहरारू छोड़ देबा, हमरे जाति छूट जाए, हमार पतोह जेका तने अरमान से लायन है, तनी के लड़बे तो करत है, सबके घर में छोट मोट झगड़ा होत है। हम अब कौनो गलती ना करब, हम कुछ ना कहब। जा तू ओका रोक ले, जब ओका गुस्सा शांति हो जाए तो हमें बुलाए लेहा, हमें देखे तो और अबहीं झगड़ा करे। जा, हमहीं सह लई के रह जाब, हमरे पूत के जिंदगी न बर्बाद हो। हमहू नाती खेलावा चाहित, आपन वंश आगे बढ़ावा जाए। जा लाल, जा, अपने के जनमे नाय कुल बढ़त, जब लड़िकन के लड़िका होत है तब कुल वंश बढ़त है। ठीक है, जा तू, हम माफी मांग लेब उनसे, गोड़े गिर परब, जा तू। तैयार होइ गयो लाली लिपस्टिक लगाए के? लावा, पैंट बुशर्ट हमहू का द्या। चला, कहाँ चलत अहा? बतावा, जहाँ वहीं चली। अपने नैहरे में रहबू कि देस परदेस रहबू, या किराया पर लइके घर राखी तुहका? जहाँ तू तसल्ली से रहा, जहाँ तू सुख से रहा। अब हमें हमरे महतारी के परवाह नाई न। जाए दा, दुनिया यह तो कहे कि बेटौना बुढ़ापे में छोड़ दिहस महतारी का, इतना बदनामी तो होए, कम से कम हमार मेहरारुआ तो खुश रहे। कहे दे जे जौन कहे, सुख के रोटी ना मिले तो घर में रहब ठीक नाई ना। चलो हम ना जानी, किराया पर रहा। अरे किराए पर ना हो सकत है, मड़ही सड़ही धई के रहे का पड़ जाए। काहे से सरकारो कहे बा 3 महीना से 4 महीना वेतन रोके हमार, नोटिस आए है, नहीं तो देखाए दी। कौनो बात नहीं ना, ऊपर से सर से छत है तो छिन जाए। अब अम्मा का मनाएन है, अम्मा कहि देहे यहाँ, कौनो बात नहीं ना, ई करोड़ों का घर है, एका हम बहिनी का लिख देब, ना केहू का लिख देब, और जेका लिखब उ हमार बुढ़ापा पार करे, ओसे स्टाम्प पेपर पर लिखाए लेब। और का होए, घरे तो चला जाए, 10-15 बीघा जमीन यहाँ, खेती बाड़ी वह दूसरे के लिख देंगे। रही बात बाग बीरा, वह तो चला जाए, जाए दा, कौनो बात नहीं। हम अपने मेहरारू के साथे खुश रहा चाही थी, चाहे भले यह तो रहे कि हमरे लड़कवन के लहसुन गाड़े के जमीन न रहे, घर दुआर न रहे, ना सही। अब जनती नहीं, यहाँ शहर में लइके रहबे तो जितना कमाई थी, उतने में तोहार 500 कमरा किरावा, बिजली पानी के बिल, गाड़ी खर्चा, इतना ही चल पाए। अब एसे ज्यादा नाय, तो अब जाने रहा, कौनो बात ही नाय ना। का तनखाह नाय, मड़ही में रहे के परे, लड़कन के नामे जमीन न हो पाए, घर छूट जाए, का बात करत ह? जाए द्या, हम बर्दाश्त कइ लेबै, हम इतना बड़ा संकट ना झेल पउबै। रहे दे, बूढ़े चारि बात कहत ही त कौनो बात नाय न, बर्दाश्त कइ लेब। हम कहूँ न जाब, जा तू तैयार होई के ड्यूटी जा। अब अम्मा का बुलाए देहा, कहि देहा पानी गरमाए देहे ही, और आवे नाश्ता पानी करे, नहाए धोवे। जा, अब हमहीं ना अपन क्रोध शांत कइ लेब। और का बौराने, घर में छोटा छोटा झगड़ा त होत रहत है। जा अम्मा का बुलाए लावा। देखे भैया लोग, बहुत परेशान किहे रही ये सास पतोह। अब इनके दूनो जनी का हकीकत का आईना देखाए देहन। अब ये दूनो जनी ठंडी पड़ गई, अब ना लड़िहें, कहत यहाँ ना लड़े, अच्छी बात है। लेकिन हमहू इनके दू जनी के बीचे में पिसत रहन, अब पायन फुर्सत। आप सब बतइहें, हमार जौन ई दिमाग लगाएन कैसा लगा, अच्छी चाल रही कि ना रही। अब बिना लाइक के वीडियो ना जावा करें, कमेंट कइके, लाइक कइके तब जावा करें।